कान्हा लइ पिचकारी रंग भरी, हँसी हँसी करत ठिठोली। राधा कहे रुको श्याम, भीज गई चुनरिया मोरी। के अम्मा, तोहिके कतनी बार हम कहेन है, हरदम कुरसिया लिहे ना बैठ रहा कर, आँखी घुसी जा रही गड्ढा मा, तबहिनो तोय कुरसिया छोड़तू नहीं न हो। तुमका कतनी बार समझाई? का करी रे बहिनी, कुरसिया ना चलाई तो जौन दुई रोटी खाए के मिलती है, वह ना मिली है। बप्पा तुम्हार घर वर दुआर छोड़ के चला गवा, पता नहीं कहाँ बिलाई गवा, कौनो खबरो नहीं मिली। और भैया तोहार अबे पढ़ते लिखत है, जब तक नौकरी चौकरी ना करी, तब तक तो यह सब करन के परी, यही की आशा है। तो उठा अम्मा, हमका ला कुरसिया दियो, कई के खातिर बनावे के है झालर, बताई दियो, हम बना लई। जब तक हम हन अम्मा, तोहके परेशान होए जरूरत नहीं ना। अरे हमार बच्चा, कतना टहल करी हो, शादी ब्याह नहीं भवा, रहे दियो, कुरसिया ना चलाओ, नहीं अबहिन आँखी वाँखी कमजोर होइ जइहैं तो शादी ब्याह हुए में दिक्कत होई, नीके सूखे तो बासल नहीं ना। हियाँ धरी होइ, तुमका को शादी ब्याह करी तुमसे, बताओ? को ब्याह करे चाहे ना करे, जनम भर हम तुम्हरे साथे रहबे अम्मा। हाँ, हाँ बिटिया, कहाँ महतारी के साथे बिटिया रहत है? चाउर सब धरे रहत है, रनिया भात मगर कौन नहीं धरे रहत है। पतोह 10 ठई मिल जइहैं, मगर एक बिटिया से सब कुछ भरा रहत है। ना तुम हमारे साथे उमर भर रह पइहो, ना हम तुम्हें साथे जनम भर रह पइबे बिटिया हो। अरे हाँ, हाँ अम्मा, वह तो हम समझित है, मगर का करी फिर, तुमका हम देखा नहीं देख जाए, जो तुम काम करा करते हो हमेशा, वही माँ की घसोरे रहते हो, बता भला तुम्हारे बिटिया ना हिन का? अरे अम्मा, हमहू तो ऐसा कहित है कि यह काम छोड़ दे, हम तो अबे कमाए लागब तो कौनो दिक्कत ना होई। अरे जाओ, जाओ बेटवा, तब तक तो हम बुढ़ाइन जाइबे जब तक तुम कमइहो। जरूरत है अबे, तुम करिहो काम बाद में तो का फायदा निकरी बेटवा रे। अरे अम्मा, बुढ़ा ना जइहे अतनी जल्दी, अबे तो तोर कत्ती उमरे होई। हे अम्मा, का करत है तोय? हमका आशीर्वाद दे दे जल्दी, हम जाई स्कूल है। हाँ, हाँ बेटवा, हमार आशीर्वाद तो तोरे साथे हमेशा रही। हे अम्मा, आज कहा भैया के इंटरव्यू हुए। के मोरे बच्चा, तोर आज वही का है का इंटरव्यू? का कहत वही का इंटरव्यू? ए भैया, अम्मा नहीं कही पावत तो काहे खीसे काढ़ रहे हो? बहुत ज्यादा तुमका आवे लाग का, जौन हमें अम्मा के ऊपर हंसत हो? रहे दे बिटिया, ये तो कामे आए, लड़के बड़े हो जाते ही तरह बोले लागत है। नाही अम्मा, ही भी तुम सुनियो तो तुम्हारा कल्याणे हो जाई, ये तरह तुमका सुनावा करिए, हम ना रही बहिया तो। अम्मा, तुम सही कह रहा, इंटरव्यू आज है तो हम चले जाई, साइकिल से जा रहे हैं। बिटिया, तुम्हें भैया का आज इंटरव्यू है, ज्यादा दिन ना लगी है, फिर ना हम कुर्सी वुर्सी लेके बैठब, ठीक है? फिर खुशी रही हो कि नहीं हमार बिटिया? हाँ, हाँ अम्मा, तो खुश तो हमहू खुश। बेटवा हो, साइकिल से ना जाओ, कपड़ा वपड़ा गंदे हो जइहैं, का फायदा मिली, नहीं तो कहिहैं कि देखो कहाँ भी साइकिल से आए हैं। अरे अम्मा, साइकिल लेके जाबे तो बाहर खड़िया के जाबे, पैदल जइबे अंदर, टेम्पू जइबे तो बहिनो पैदल जइबे अंदर, वही में कौन फर्क पड़े का है? अरे नाही बेटवा, कपड़ा वपड़ा गंदे हो जइहैं, गंधाए लगे, पसीना वसीना आई तो। जा बेटवा हो, हुआँ जाको जा काउंटर में पैसा रखे हैं, निकाल लिया जाओ, चले जाओ टेम्पू से, ठीक है बेटवा? हाँ, हाँ, ठीक है अम्मा, जाइत हन। अम्मा, फिर भैया के साइकिल हम लेते जाबे आज पढ़े स्कूल जइबे तो। हाँ, हाँ, ठीक है, चले जा, मगर देखे रहे कि चैन वैन कौनो निकाल ले जाए, चाबी वाबी ठीक से लगा दिहो, लिहे रहे अपने लगे, हेरवाए ना। हाँ, हाँ भैया, हम ताला बंद कर लियाबे, ठीक है। चलो भैया, हम तुम्हें साथे चलबे, पीछे पीछे हम रहिबे, आगे आगे तुम चलो। हाँ, चलो, अच्छा। अम्मा, जाई फिर हम लकड़ी कंडा इकट्ठा कइ ले जाए, शाम का फिर चूल्हा कैसे के बारा जाई अम्मा? जाई, चली जाई, उजेरे उजेरे ले आई, जने शाम का दिक्कत होई, लौट के अबे चाउर वाउर बिन ले आबे, फटक ले आबे दाल। हाँ, हाँ, जा हमार समझदार बिटिया, जाओ ले आ जा जल्दी, उजेरे उजेरे चली आयो। हमार बिटिया कहत है कि ला अम्मा तुम्हार मदद करा ले, हमहू सोचित कि हमार मदद को करा ले, ठीक रहे, मगर हम नहीं देत करे खातिर। अबे नाजुक आँखें हैं बिचारी के, पता रहे कहूँ आँखें वाँखें में दिक्कत आ जाए तो नीक घरो न मिले। हमार बिटिया के शादी कैसे होई? गरीब कौन नहीं होत है? जेके लगे धन दौलत रहत वह तो अंधरा वंधरा रहत भले कइ लिए, हियाँ गरीब के कौन नहीं पूछे चाहे जितना हुए। ए दीदी, हमार झालर तैयार करे के नहीं करेला, हम नहीं दूसरे जगह दे दे जाए। हे नहीं, तते दिन से दिहन के झालर बना दे, बना दे, होली में अपने घर पर लगावे का है, तबहिनो देतिन नहीं ना, ते जल्दी बनाए के कुछ दियो तो एक महीना के अंदर बनाए के न दिया है, एकदम बेवकूफे समझे है। हम सोचित है कि गरीबी है तो थोड़ा बहुत पैसा इनका दे दे, सहारा कर दे अपने परिवार में, है तो वतने ही खोपड़े पे चढ़ती हैं। ए दीदी, बने का हुआ तो दे दियो हमार झालर, नहीं तो हम जाई दूसरे खिया दे दे जाए। हुआँ वहाँ पैसा देबे, हियाँ यहाँ पैसा देबे। रिश्तेदारी अपनी जगह पर है, बातचीत और काम धंधा अपनी जगह पर है। अच्छा, तुम्हें ज्यादा जबान चले लाग का? जब तक हम सुन रहे ना, वो ज्यादा बढ़ते जा रहे हो। दूसरे खिया जइहो 100 रुपया दे के बनवाइहो जा, हमें खिया 50 रुपया दे के चली जाते बेवकूफ बनाए के। हमहू कहित कि चले परिवार में है तो ना कुछ बोली, जौन देते हैं धई ले, ज्यादा पैसा नहीं लेत हन। अरे दादा, दादा, हम हिन गड़बड़ कर दीना का बेचारे का, बिना फालतू के चिल्लाइत रहे, या तो ध्याने नहीं रहे कि कत्ते सस्ते में काम करा ले जाइत है आपन। बताओ, दे दे वापस, थोड़ा एक फूल बचा है बनाए भरे का, गमला बनाए, झालर वालर में ज्यादा पैसा लागत आता है नहीं ना हमें पास, ऊन तिने के ऊन दे के जातू है, ऐसे न उबड़ खाबड़ बना दीना, ले जाओ। अरे नाही दीदी, हम ऐसन कहित रहेन है, हमें पता नहीं काहे गुस्सा आ गवा रहे, हमके इनका पता ना बनाए हुए होली में लगावे के रहा पे घर पर झालर दीदी हो। ले देख लिया, बहुत बार चिल्लात रहे ना, बहुत घमंड है तुम्हारे पैसा पर। ले जा, देवे तो बना, तिने के फूल बना, ज्यादा एकदम गुच्छादार नहीं बनाए, ठीक है? जितना पैसा दिया है, ऊन दिया है, वही हिसाब से बनइबे। कौनो हम नौकर नहीं तुम्हारे के अलग अलग लइके बना दई। अरे हमार दीदी, तुम तो लाखों में एक हो, कत्ते जल्दी बना लिहो। हम तो जानी अबे ना बनाए के दिहे होइहो। तुमहिन तो हमार एक दीदी हो कि जौन सस्ते में हमार काम कइ देतू है, नहीं तो हुआँ लइके जाइत हजारन रुपया के बनाए के देती तीन केर झालरी। यह का कहत गमला। ए दीदी, अब ना गुस्सा, थोड़ा गुस्सा थूक दिया, एक बात करे के रहा। तुम्हार बेटवा कहाँ गए रहे? सुबेरे देखन तीनों साथे जात रहे बैठ के साइकिल से। का बताई बच्ची, तुमसे झूठ नहीं बोले थे। मैं सगी सहेली आई हूँ तो उनके आज इंटरव्यू रहा, एक जने पढ़े गए, एक जने इंटरव्यू दिए गए। कहा थे साइकिल से जात, हम कहन चले जा बेटवा गाड़ी से, वह टेम्पू से नहीं, तुम्हारा कपड़ा पड़ा गंदे हो जाइए, पसीना से ही निकली, गंधाई पता सेलेक्ट करे कि ना करे। फिर ऐसे गए दोनों जने साइकिल से, एक जने टेम्पू से चले जाए, फिर एक जने साइकिल से, छोटका बेटवा हमार। हाँ, हाँ, मान गए दीदी, तुम तो अपन लड़किन का पढ़ा लिहो, तुम्हारे आदमी चले गए तब बहिनो। हाँ बच्ची, सब यही कुरसिया चलाई झालर वाला, जो सब जने कइठे बिन देत, पसंद आवत फूल वूल, ते हम पैसा वैसा कमाए हो जात तो खर्चा चली जात, वहीं से पढ़ाई करत हमार लड़िकवा, नहीं तो कहाँ धरा है। हाँ, हाँ दीदी, तुम तो अपन लड़कन का बढ़िया संस्कार दिहो। और का बच्ची, जौन रहा हमें गुण, जौन हमें माई बाप सिखाइन, वह हमहू वह सिखा दीन अपन लड़कन का, कौन बेजाना रे बच्ची। सही कहित कि झूठ बताइत, अच्छा तुमहिन बताओ। हाँ दीदी, सही तो आए, और का। चली तो अच्छा जाई देखी जाए घर पर, पता लाए बदरवा दरवा आ जाए, पापड़ बनाएन है, गोझिया ओझिया बनाए के नहीं दीदी, होली आवे वाली है, 4 तारीख के होली हवे। अरे नाही बच्ची, देखो महंगाई के जमाना, खोआ वोआ नहीं ले पान, कहूँ से जोड़ बटोर के लई ले आवे खोआ, तनी गोझिया बना दे, अब सूजी ज्यादा मिला दे, अब का बताई, गरीबी में पेटे पालब बहुत भारी है, तो मेवा मिसरी कहाँ खाए के मिली हमका। और जानो बच्ची, हमार बेटवा कहत, "मम्मी पिज्जा खइबे, पिज्जा।" कहेन, "स्कूल चले जाओ।" कहत, "हम न जइबे, हमका पहिले पिज्जा टिफिन में दियो, हमें हुआँ दोस्त सब पिज्जा वीजा लइके आवत है।" तो का कहे दीदी? तो फिर का, जौन कहे रहा, हम कहेन कि अबे बेटवा कहाँ धरा है, भैया के कमाए वमाए दियो, तो चाहे जितना पिज्जा खाए, बर्गर खायो। अब देखो हमार लड़का गवा है कमाए। कमाए? अरे नाही, नाही, वह का कहत इंटरव्यू दिए गए, अबे नहीं कमात। देखो हमें पता नहीं का है भूल जाइत, कौनो बात हम सोचित कहे चले तो भूल जाइत, पता नहीं कहूँ ना आदत है हमारे। अरे कौनो बात नहीं दीदी, ऐसे होवा करत कबो कबो, सबको भूल जात है। ए दीदी, इसमें तुम एक फूल जैसे कम बनाए हो, गुच्छार नहीं ज्यादा। का बताई, उन्हें नहीं रहा, जैसे पंडित वैसे देवता, और का बताई। चलो होई का करे, हमार दीदी यही तरह बना दिया था, यहाँ उम्मीद नहीं रही कत्ते फूले बना दे पाँच चार ठैया, नहीं तो को तब तो नहीं दिया था बनाए के। चलो होई का करे। अगले दिन। बेटवा, ओ बेटवा, उठ जल्दी। कुछ तोहसे पूछे के है, काल कत्ते बजे रात का आए रहा, हमका दिखाई नहीं दिया रहा, तो खाना वाना खाए रहे कि नहीं खाए? हाँ अम्मा, जाने नहीं रहे का, हम आ गए रहे 9 बजे, हम देखे तो तुम सौतू रहे है। तो का भा बेटवा, नौकरी वोकरी का पता चला? हाँ अम्मा, मिली है, मगर नौकरी करे खातिर हमका नोएडा जाए के पड़ी। नोएडा? फिर बेटवा हियाँ घर के का होई, घर के काम वाम को करी बेटवा? अरे अम्मा, अबे हम जइबे हुआँ से पैसा वैसा भेजा करब, घर वर तो पचे बनवावे करब, छोटकवा भाई तो रही, और फिर एके बाद घर वर बने तो पचे के बुला लेब, हुआँ रहे आए, ठीक है? हाँ ठीक, अच्छा। हे अम्मा, अब तो पिज्जा हमका खवा दियो। अब तो देखो भैया नौकरी मिल गए तो बहिनो। अरे भगवान, पिज्जा के लागत जिंदगी भर ना भूलियो। चलो तुमका होटल पर बैठा खवा दे, चलो, चाहे जितना पिज्जा, बर्गर, चाउमीन, मंचूरियन, हेन टेन सब खा लियो। चलो हमें साथ ही उधर हम निकल जावे नोएडा कमाए खातिन। और हियाँ ठीक से पढ़ियो और मम्मी के ख्याल रखियो, दीदी के, बिटिया के, सबके। हाँ, हाँ, चलो भैया, हम तो दो तीन ठे पिज्जा खइबे, बर्गर खइबे, और खाए के। हाँ, हाँ, चल, तुके खवा दे, चले, खाए के पेट खा ले, चले। अम्मा, भैया कहाँ आ गए? हम देखा नहीं ना, कहाँ चले गए बहिने सुबेरे सुबेरे। अरे बिटिया, अभी चले गए नोएडा, पता नहीं का तुमका कमाए गए हैं। हम देखे नहीं पान भैया का। अरे बिटिया, रोओ ना, अभी अइहैं, मिल लिहो तो फिर जइहैं, अबे ऐसे कहाँ चले जाई बाबू, रोओ ना। ठीक है अम्मा, तुम कत्ती प्यारी हो, दुनिया की प्यारी मम्मी हो तुम। हाँ बिटिया, तुम हो तो हमें दुनिया की प्यारी लाडली परी हो। 4 साल बाद। का हाल चाल है जिज्जी? कुछ नहीं, बैठी है ना, और बताओ कैसे आना हुआ हमें घरे? अरे दीदी, कहित रहन कि तुम्हार जौन बेटवा है बड़कवा, उनके खातिर हम रिश्ता लगावे आन, हमें बुआ के बिटिया आए, करिहा शादी। अरे का बताई, वो खुदे फोन वोन नहीं करत है, कैसे बात करी हम? का कहे दीदी, फोन वोन नहीं करत, बात कैसे है तुम्हार बेटवा, इतने दिन होई के चला गवा, मम्मी की याद नहीं करत है। का करी बहिनी, नहीं करत तो नहीं करत, अपन व्यस्त होई कमाए वमाई मा। जब तक कहत रहे बुला ले, अब कमाए लगबे, तब तक पता नहीं कमात कि नहीं कमात होइबे करी, मगर बोलाइस नहीं कि अम्मा चली आ, सब जने के सब कुछ भुला गवा हमारा लड़िकवा। तो हाँ, का होइगा, कबे अइहैं, आवे तो फिर बताए, फोटो वोटो है हमें लगे दिखा दे, पसंद कर लियो अपन। हाँ, हाँ, जाहो कबे आवत है। कि तो एक काम करो दीदी, अबहिने फोन मिलाए के पूछ लियो, जाहो का करत का नहीं। हाँ, हाँ, दिमाग तो अच्छा बताए, रुको, कब मिलाई तो बहिन फोन। हेलो। हाँ अम्मा, पैर छुई, ठीक ठाक हो? का करिहैं बेटवा हमका पूछ के ठीक हन कि नहीं? तू तो हाले चाल नहीं लेती, इतने दिन होई के फोन वोन नहीं करतू बेटवा, हमका भुला गए का? अरे नाही अम्मा, का बताई, इतना व्यस्त रहित है, फोन वोन करे के समय नहीं मिलत है। बताओ, इनका पे अम्मा से बातें करे के समय नहीं मिलत, कहीं के लड़िका है। अरे चुप्पे रहा बच्ची, बात कर लिए दे, फिर बात करे बाद में। हाँ बेटवा, का कहत रहे हो? हाँ अम्मा, अच्छा बताओ, काहे खातिर फोन करा, फिर हमका काम करे का है, समय नहीं ज्यादा मिलत हमका। हाँ, कहत रहे बेटवा कि जो को बगल में रहती हैं चाची, उनके बुआ के बिटिया है, तो कहत रही शादी करे का, पसंद कर लो, फोटो भेज दई। और साथे एक और बिटिया है, दोनों के भाई के साथे शादी कर दिया भाई। हाँ अम्मा, बुरा ना माने, हमहू एक बात पुछवैया रहेन है। का है बेटवा, बताओ का पूछे के रहा है? कहत रहन हम अम्मा कि तीनों जने शादी कइ लीना है, एक का नाम है नीता, एक का नाम है रीता। हेलो, हेलो अम्मा, आवाज नहीं आवत का? का होई गवा? अम्मा गुस्सा गई का? का होई गा दीदी? अरे बहिनी, का बताई, जहिका डर रहा वह होई गवा। कहत रहन हमार लड़के कहूँ शादी वादी करे न बैठ हुआ, हुआ सही बात भय, शादी वादी करके बैठ ही गा। अब का बताई, हम तो कहूँ के नहीं रह गए, कहूँ मुँह देखावे लायक के नहीं रह गए, का बताई अपने बेटवा का। ये होते मन तो का थप्पड़ थप्पड़ थप्पड़िया दे बिना पूछे जाते, हुआ शादी करके बैठ ही गवा। अरे होई दीदी, आजकल तो चलता है, इतनी समय का करियो फिर। हाँ बेटा, बताओ, आवे के मन वन है कि नहीं, कि हुए रही है एक साथे, बताओ। अरे हमार अम्मा आवे के तो पूछ लीस, कम से कम हम तो डराइत रहन कि हमार अम्मा कहो घरे आई तो खेदिन दिया। हमार मन तो रहा मगर डराइत रहन, नहीं आइत रहन। काल आइत हन, अच्छा टिकट विकट करे बैठे हन पहिलन से अम्मा। तो फिर का बेटवा, चले आ, दिन पतोह के देख ले आबे, तुमहू के देख ले आबे। ठीक है अम्मा, फिर धरो, काल फिर अइबा सुबेरे तक का आए। और बहिनी का करत हमार, ठीक ठाक है कि नहीं नवा? हाँ, हाँ बेटवा, एके चिंता ना करो, है हुआँ अंदर कोनो काम वाम करत है। हमका छुट्टी नहीं देत काम वाम करे खातिर कि कई लियो, अपने करा करत सब काम। ठीक, अच्छा अम्मा, रखित है। का होइगा दीदी, बात बताओ पूरी। अरे बच्ची, का बताई तुहसे कि कहत कि हम अम्मा शादी ब्याह कई लीना है, काल आइत हन घरे। जाओ दीदी, तुम तो हमार नाके कटा दी, हमार बुआ अब का कहिहैं बता दिया कि वह तो शादी करे बैठे हैं। और का फिर का करियो, चलो अच्छा काल आए सुबेरे, हमार बेटवा आ जाई तो देखे है पता है नीक वीक है कि नहीं, सुंदर उंदर है कि नहीं, है ना? हाँ, हाँ, ठीक, अच्छा, देखे अइबे। बाय बाय, टाटा। तो चलिए दोस्तों, फिर मिलते हैं सीधा सुबह हमारे बेटा और बहुओं को आने के बाद। अम्मा हो। अम्मा देखो, भैया होरी आए हैं, भाभी आई हैं। ए जी, ये कौन है? तुम्हारी बहन है क्या? हमारी ननद? बताइए, बताइए, मैं भी तो जानूँ आपके घर में कौन कौन रहता है। और यहाँ थोड़ी देर रुकना, फिर उसके बाद चल देना नोएडा वापस। हमको यहाँ नहीं रहना देहात में। अबे आई नहीं कि वापस जाए के तैयार होइगे। मारा बहिना, चली जाइए नोएडा। चुप्पे खड़ी रहा, नहीं तो अबे अम्मा नहीं आई अबे। हे दीदी, हम लोगों ने कैसे प्यार किया इन दोनों के साथ। अरे कोई बात नहीं छोटी, चुपचाप खड़ी रहो, अभी आने दो मम्मी को, अभी हम लोग बात करके चलेंगे, यहाँ हम लोगों को नहीं रहना है। नमस्ते अम्मा। अरे हाँ हाँ, मोर बच्चा, तो इन्हों का नमस्ते। आओ बहुरिया होरी, चलो अंदर बैठो, चले हियाँ का खड़ी हो। अच्छा बेटवा, अब तो शादी वादी करे है बिटिया के, रही हो कि चले जाई हो? अरे अम्मा, रहिबे, एक खातिन तो आन है, शादी वादी करके जाइबे कि हम हियाँ रहिबे थोड़े दिन, जब तक अपने बहिन के शादी न कइले आबे। अतने तुम अपने बेटवा के पढ़ाए लिखाए आगे बढ़ाए, यही खातिन का कि हम ई छोड़ के चली जाए, अपने बहिन के बियाहो ना करी अम्मा? अतना नहीं बदल गए हम पंचे अम्मा, हम पंचे के ना भूलत, तुम्हारे भाई बेटवा आइन पिज्जा खाए वाले। ए जी, तुमको यहाँ पर रहना, हमको पहले क्यों नहीं बताया? नहीं, मैं आती ही नहीं, हमको यहाँ नहीं करना काम वाम। मुझे लेकर चलो, मैं नहीं जानती कुछ, मुझे नोएडा में ही रहना है। हाँ। अबहिन मारबा ना ज्यादा बोली हो तो तुमका हियाँ रहे के पड़ी, समझो कि नहीं? एक खातिर तुमका नहीं ब्याहन, नहीं चले जाओ फिर हमेशा हमेशा खातिर जाओ, कबो आए ना दोबारा हमें दोबारा घर मा। बताओ हियाँ रही हो अबे कि जइहो? फिर जइहो तो हमेशा खातिर जइहो, सही से बता दिया बहिन, नहीं लग के नाटक ना करियो। नहीं, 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 नहीं जी, हमें तुम्हें छोड़कर नहीं जाना है, हमें तुमसे लगाव हो गया है। देख ली हम, तुम्हार बहुरिया एके बार में शुद्ध होई गई। अरे भैया, तुम तो बड़ी जल्दी भाभी का समझा दियो, हम तो जानी तुम भाभी के गुलाम बन जाई हो। हाँ भैया, महू सोची का पता हम पंचे के भुलाइन जाओ। चलो अच्छा, अब घर पर चली, बहुत देर हो गई। ये पंचन के तो लड़का बढ़िया बहुत अच्छे हैं भैया, होरे दुनिया के चाहे जौने कोने में चले जाए, मगर ये पंचे के स्वभाव कबो ना बदले, बहुत अच्छे संस्कार दीन है। अरे तुम ऊपर काहे चढ़ी बैठी, नीचे आओ कि हुआँ ऊपरे रही हो? का के बताई दीदी, जगह नहीं रहत, हम ऊपरे बैठ गए। जाए अच्छा पे घरे, तू पंचे पे बेटिया पतोह मस्त रहो, हम जाए जाए। अरे रुको बच्ची, हमें भैया बेटवा लेके आए हुई हैं लड्डू पेड़ा, खाए के जाए। हाँ हाँ दीदी, अब हम आइबे थोड़ी देर में, तब तक नाश्ता पानी तो हमार बहिन आइत है। तो दोस्तों, हमें इस स्टोरी से यह सीख मिलती है कि हमें अपने बच्चों को इस लायक बनाना चाहिए कि वो चाहे कहीं भी जाए पर उनके स्वभाव ना बदल पाए, मतलब अच्छे संस्कार हो। जैसे मेरा बेटा, दोनों बेटे गए पर उनका स्वभाव नहीं बदला, दोनों एक झटके में ही अपनी पत्नी को डांट दिया, मेरे लिए वो भी। दोस्तों, आज के लिए बस इतना ही, फिर मिलता है अगले नए वीडियो के साथ। तब तक के लिए take care, thanks for watching, bye, जय हिंद दोस्तों।